हे मने बिठाई ले रक्सा वाले, हे मोरे जाना है जरूरी से। अच्छा हो। हाँ, कस खर्रा से हिंचत ही? काहे आखिर ना हिंची? हमरे लोग जड़ाई थे तब नाई। हाँ रे बपई दीदी। हाँ, का खड़े खड़े ताकत हो? उठाओ गठरी, चलो घर मा लइका, अब भूख लाग है रिया। ए दुल्हा, टूबू। आय, काव कहियो? फिर से बोलो। टूबू। नाई जानी पायन। टूबू, टूबू, टूबू। टूबू देखब। ए, अच्छा हाँ, अब होसानेन, टीवी का तू टूबू कहलू। हाँ, हाँ, जानी गयो। आह, बहुत महकत है तहार बरवा यार, कवन शैम्पू लगाए हो? सनसिल्क। हाँ, सनसिल्क शैम्पू अच्छा होत है। कानी प्लसो तो नीक होत है। हे सैया, लगाए दो टुबुआ, देख ली थोरे कय। पहिले आँखी पर से आपन बार हटाओ हमरे। ए, जुल्फी हुआ है, मेहरारू के जुल्फी से कवन जिद। हे दुल्हा जानत हा, आज डबल रजाई साट लिहे हई। अरे कहबो कि कहत ही, आज तो तनिक ठंडी नाई लागी। आज सबसे ज्यादा ठंडी है जानियो, आज जब बैरिया बहत है तो हथवा गोड़वा कुल ठिठुरत है। अरे तो हम हई नाई, कैसे ठंडी लागी? हाँ, वह तो डबल है ना, अकेला सूतो तो ठंडिया लागत है, सिंगल रहो तब, डबल रहो तो चाहे जे तो ठंडी नाई लागत। तू नाई रहियो तो हमहू चिरकहवा सूतत रहन साथे, तनिको जाड़ा नाई लागे। तू और चिरकाहे देवरू एक साथे सूतत रहो का हो? तब और का, अम्मा कहे डबल डबल रहो, ठंडी नाई लागी। का गोड़वा हिलावा करत हो, बरजइया हर हर होई जाई तो बयार लागे लागी हमरे। अरे तनिक सम करत रहे, नल्लवा गड़त रहा तहार। नाई लगइबो टुबुआ? बीबी ही तो टीवी का कौन जरूरत है, तू पगलेट ही हो एकदम। वही टुबुआ में ऐसन ऐसन प्रचार आवत है ना कि रकम रकम का तरह तरह का एम्पुल सैम्पुल का नाव जानी जाइत है, ऐसन फैशन का चीज जानी जाइत है। और देखा ना देबो तो गंवार का गंवारे रह जात। रहे दो, तू चाहे जैसा रहो, हमार मेहरारू हो, हमरे लिए नीक हो। अरे हमार दुल्हा बहुत नीक हो तू। हाँ, का गन्हवा भला भरा जइया मा। सरिया रह जस के मरल मूस। आही। तू ही तो खाना के साथे मुरई दे देथू तो का करी? हाँ तो बिहान से तू मुरई ना खायो, मुरई खाए का पादा करती। अरे धीरे बोलो, तो सुन ली तो का कही कि मर्दे का पादा पादा करे ही। ए बाऊ, 12 बज गए हो। आ तो सूतो। जानत हो दुल्हा, अपना तो सभे जनी 7 बजे खा पी के सूती जात ही। हाँ, सझइये, एकदम मह सझइये। हमरे दुई परानी बातचीत करत करत कहूँ 12 बजे तक सूती थ रहती माँ। और बड़े पछिलहरा महतारी एक जनी आई गई, जगावे चली आनी, उठो नहा कोइली। आज हम नहाए ना उठब चाहे जौन हुए, 1 बजे दोपहरे में नहाबे, उठी जाब, उठी जाबे, चूल्ह उल्ह सैंत लेबे, बर्तन माज लेबे, राखी से कुल बर्तन ले आई के, चूल्ह बारी के, खाना बनाई के, तोपी तापी के धई दियब। बकिर तो अगर ई कहें कि कोयला देबी नहाई के खाना बनावे तो हम जाड़ा भर नाई नहा बनाई। अरे नहाए लिहो, ओकरे बाद चूल्ही के लगे खाना बनायो, हाथ गोड़ सेका करो, दुई काम होई जाई। तू तो तनी चुप रहो तो, बहुत बड़ा सही में दहिजरू पूत हो तू, छोट मोट नाई, बहुत बड़ा दहिजरू पूत हो तू। देखो हमरे बप्पा का दहिजरू कहत हियो। हाँ, तुहे तो पूत कही था मन का। सीधी सी बात बाबू, हम अपने यहाँ ठंडी भर नहात वहात ना रहन, हाँ। अरे तो ई ससुरे हुए, यहाँ तो नहाई परी। अरे भला भा केहू से कहो न जानत हो, हम ठंडी भर एक एक महीना नाई नहात रहन अपने यहाँ, तब हमरे इतना मैलिया छोपा रहत रहा करिया है। हम तो हफ्तों में एक दाई नहाई था। हाँ तो यह जान लियो कि राम मिलाइन जोड़ी एक आन्हर दुई कोढ़ी। तू ठंडी में नहाए से डरात हो हमहू। ओ भाई कह दो अपने घर में सबसे भी नहीं उठ के तू बहुते चुप्पा हो, कहने केहू से कहते हो कि जाड़ा भर बिना नहाए खाना बनवाओ उनसे। विपत कैली हन, ऐसने समय में बियाह गौन होई के विदा होई के आन की जाड़े के दिन में बियाह कर दिहन माई दादा। गर्मी में करे हुआ त छुल्ल छुल्ल दिन भर नहाई तो दुई चार बाजी। ए, जैसे चुड़िया बाजा हो, जान पड़े लागत है, अम्मा आवत ही। उनकर रजइया उठाए लायू ना? अरे तो का भाई, हेर ओर के कुछ और कथरी गुदरी ओढ़ के सूत जाई है। हमरे कमरा में थोड़ा ना आई है, पतोहे के कमरा में के डायरेक्टर हालत है। हो देखो, तब्बे तो रजाई हेर हेर मरी था। ओ पतुआ, क्यों जाड़न मरे, क्यों दुई दुई ठो साटे आए? ओ देखो बूढ़ा, मने तोहरे लाज शरम है कि नाई? खोखे खेखारी के पतोहे के कमरा में हलक चाही, चाहे जौने अवस्था में सूती रही साय पर रखियो। का रे अम्मा, तोका बप्पा लगा नाई ठिकात रहा? ठिकात रहा, ठिकात रहा। तोहरा नियस हमरे लोग जवान नाई है, हमरे लोग के ज्यादा ठंडी लागत है, बूढ़न के ठंडी कुछ ज्यादा ही लागत है। और दुई दुई ठो साटे हो तोहरे लोग, और कहाँ हम हेर हेर मरी जाई थे कि का ओढ़ी जाए, का ओढ़ी जाए। ये कोयला देवी गई है, चुप्पे से उठाए लाई है। जाई तू, आई दो मेरे कराए। तू हमारा नरक कई का धई दिए बाटियो, सुतो नाई देती नीक से। करिया चुरैलिया का नरक कई का धरिया बाटी, दिन रात काम धाम साथे कराई था। एक मैं भर नाई, बड़े भी नहीं उठाई देलू नहाई करती। आज हम उठ के नहावा बनाए। रोज नहावेली। ये तेरे पतोहे के जाए करो, केकर पतोह ना भिनही उठ के नहाती हो? नहाती हुइहैं तो नहाती हुइहैं। एसो जेकर जेकर बियाह भा है ठंडी के दिन मा, कुल पतोह जड़ाथी। अपने यहाँ रहन केतना मौज रहा, 1 बजे दुपहरिया में जब सूरज निकरत रहे तब नहात रहन। और यहाँ बड़े भिनही उठाइ देती कि नहाओ, नहाओ। ई मर्दा तैजरक पुतवा हमार कुछ कहते नाई बाय। तो काउ कही? काहे नहीं कहबो, एको टोका काहे नहीं कह पावत हो? जाओ दादा। काउ जाओ दादा, जाओ दादा करे ही। ऐसे जब बियाह खाए ना तो दतुला बुआ बड़े भिनही कहा, या दुलहिन, या दुलहिन कौआ ना बोला, मांगी मा सेनुर भरी लियो। वह बड़े भिनही नहवावत रही। तो के यहाँ ठंडी ढेर बढ़ गए, तब तो नहा लेत रहन, गुंजाइश रहा। अब यहाँ ठंडी ढेर बढ़ गई, के नहाए? ये बाऊ नरदा है, चुप करा, कह दे रुआ में ना है जुनिया। आओ दैजरक पुतवा, चुप आई का। दादा मार दिया कक्का, दैजरक पुतवा करे हियो। भागी जा तू अपने मर्दे के लइका सूता। भतरा काटो। ऊपर से आई गई रजइयो मारे। बाऊ देख नरदहवा, बीचे मा रोवे के बहाना वही मा हम्मा गरियाई दिही है हाली से। तो अभी रोवे के बहाना गरियाई है। अब देखो सही सही गरियावे लागब। यक्के ओढ़ौना, एक ठो दे दो अम्मा बप्पा का। उहे तो कही थे रे बाऊ कि तोहरे लोग जवान जुहान बाटे, यक्का ओढ़वा बतनी घरी में रजइया तोहरे लोग का गरमाई जाई। हमरे बूढ़ पुरनिया है, नाई उतने जल्दी गरमाई। ए दादा, ई का हो रे, 12:30 बज गए रात का, तोरे घर से आवाज आवत है, सूत नाई पाई था हम। लियो, बड़की माई कमी रहन हुआ गई सुतावे। बड़ी जनी हम का करी, हम आपन दुखड़ा कैसे गाई, केउ है हमार सुने वाला? गही हमरो रजाई चुप्पे से उठाए लाई से और साट लिहे बा। अपना दोनों जवान जुहान बाटा, इन्हन के बिछौना जल्दी गरमाई और हमरे बूढ़ पुरनिया मनई मन के बिछौना न गरमावे करी और वैसो जड़ा जड़ा मरी का ओढ़ी। बहिनी, इन्हन सुत तो लड़ा ना हो। हाँ, दोनों परनी आपस में लड़त रहे तो मुँह आए परन है। ए अम्मा, का बड़की माई से त बतुआत है? उहे बतुआत है बाबू कि कही थे कि तोहरे जवान जुहान हो, तोहरे लोग जल्दी गरमाई जाबो, हमरे बुढ़वे नाई गरमा भाली। गजब परिवार है, घर घर वैसा है दादा। बड़की माई हो, बहुत चीज छिपाई ही भाई, तोसे आधा कहा थी, आधा छिपावत ही। ये बच्चा रो गाओ ना दादा, रात का 1 बजी गए, का छिपाई ही? ये छिपाई ही ना बड़की माई कि बड़े भिनही आवैली, काली उठो उठो जा नहाओ। हम बड़े भिनही उठ के नाई नहा पाई बाऊ, चाहे हमरे चीलर पड़ जा तो का। चुरइले यस झोंटवा देखो कैसे बिखरा है रतिया मा, के देख ले तो डराई जाए। हाँ, हाँ, अपना गोरहर ही हो ना। इना ते हम तो चुरइल देखाते, अपना गोरहर ही हो ना। ताना मारी। हमार तो निक्को बतिया न मरचा लागत है। अम्मा हो तू करिया गोरहर के बारे मा कुछ ना कहा करो भाई मेहरारू हमरे। अरे हे बच्चा चुपाई मार ले रे, चुपाई मार ले, दई दे ठू रजइया जाए मनहु सूता। करिया गोरहर कवन झगड़ा है? ठीक है बड़की अम्मा, तहार बात मानी जाई था, दई दी था। हाँ बच्चा दई दियो, हमहू जाई था सूता। अब ना बोलत जाए बच्चा दोनों परानी, रात भा है, का कहिए टोला मोहल्ला मनई। बड़की माई, लेकिन हम भिनही उठ के नहा बनाई चाहे जौन हुआ। मन का लड्डू बहुत काटत रहन अपने यहाँ कि बियाह हो जाए, बियाह हो जाए, हमार दुल्हा मिली है हमें। दुल्हा पावे के चक्कर में इतना इतना नरक भोगी था यहाँ। दोपहरिया में जब सूरज निकरत रहे, घाम हुआ तरह तगड़ी वाली, तब नहात रहन। और वो पानी गरमाई तब। अबहिन तक कुल तो नहात रही रोजे, आज का होई गे तुहैं? मठियाठत रहन, मठियाठत रहन, और मठियाठत, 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 मठियाठत। कचाहिन होई गे तो बोले परा आज। देख बड़की माई, हमार मेहरारू मठठबो करैली बहुत। जा बड़की माई जा सूतो तुहू, नाई तो भिनही बप्पा तुहू बोलिहैं कि चली गरू झगड़ा छुड़ावे। और हे अम्मा, तुहू लई जाओ रजाई, जानी था हम कि तुहैं गरमा तो बप्पा का टाइम लागी। कौने बुद्धि गरा बरा ददई। जाओ, लइके जाए पकड़ तो हम नहा बनाई। अरे तो ये सो जतना दुलहिन उतरी ही गाँव मा, कहत हूँ कि सबसे हुन्नर, सबसे गुनी, सबसे सुन्नर, सबसे गवैया हमा हई, और नहाबू नहीं तो नाक नहीं कटी तहार। तू जाओ बड़की माई, भी नहीं निपटब तू से। ददरिया, आई लागत है। हाँ, सुत नाई मिलत है। हे बड़की माई, अहे अम्मा, भाग जा, भाग जा, सूत जाए दो अन्हा। हे पछुआ हे, उठाओ हो, उठा लो रजाई, चलो, सुते दो अन्हन का। जा बड़की माई। हाँ बच्चा, जाइत है, जाइत है। वहीं लाग बा वैसे हमरे दादा 2 बजे वाला है रात का। टेम बीतते चला गए। बहरवा से पल्लवा दे दिहा बड़की जिज्जी। अच्छा हो। हाँ, कस खर्रा से ही चथी? काहे आखिर ना हींची? हमरे लोग जड़ाई थे तब नाई। हींच लई गई, अब जड़ाओ रात भर। तू बड़ी बऊ रही हो, हमरे लोग नाई जड़ावा जाई, लई जाए दियो, ठंडी है, उन्हों लोग के जाड़ लागत है कि नाई? गाँव भरी है कही है कि कोयली पतोहिया बड़ी हरामिन पतोह है, आएगा बा उनके घर मा, केहू का रजाई नाई ओढ़े देत ही, गन्हाई जाबू गौवा भर मा, इही नाते इज्जत जोगैन है, कहन लई जाए दो, अच्छा जाए ओढ़े। ई का हो, काहे वहर मुँह कइली हो, रिसियाई गयो का? नहीं हो, चुपाई मार के सूतो, औंघई लागत हमरे। हले हमहू सीधा करवट लइके सूती था, देख लो चाहे आँख बंद करे है। देखी तो है दिन रतिया केतना देखी, सूते जो हम। दिया खा जान पर घोड़ा बेचे। घोड़ा बेच बेच सुतिया, रजाई देवाई दिहिन। आज सूत लिया ये, कहियो इनका अच्छे दवाई करबी, मेर नाक बजावत है, ये घबराए ना। ए, लाओ मर्दा हमार सूतत है। आवाज पछिलहर में उठ के चली जाई अपने नैहरिया। ठंडी भर नहाए से छुट्टी मिल जाई। नाई तो जतना कोयला देवी का ससुरिया मा घर घर गांव भर मा बड़ाई भा है, वतना है बुराई होई कि नहाए से डराती बा। कोयला देवी होई, कोयला देवी, आपन बुराई नाई करवाई गांव भर मा। चली जाई, ओकरे बाद लौट के आई तो इनका दवाई करी, जौन बैंजो बजावत है, डिस्को मॉडल 72 मेर आवाज निकारत है। नक बजना मर्दा, यहू पर भोजपुरी गाना कोनो चली जात तो, नक बजना मर्दा, सुते न देला रजैया में, नक बजना मर्दा। जतना कोयला देवी तू सौकियात रहू हमार बियाह होत न अघानी। ए बाऊ, सूती लाओ, चली जा बे नहीं उठ के। नहीं जा तो बुढ़िया ससुइया जगह जगह ठंडिया मा नहवा नहवा कमवा करवाई जड़वा मा। पहुंची जाब चुप्पे से ती अपने नैहर, अब कौड़ा बारी बारी खपता पावे। बजाइ लो नाक दहिजरू पुतौ, अब की लौट का तब तहार खबर लेम ना सुधार दिहन तुहां तो कोयला देवी नाव नाई। ए बाऊ, ला उठ के जाई गठरी सठरी में कपड़ा उपड़ा धइली निकर दी चुप्पे से। 3 बजे वाला है। तू ती भाई ना सुताई भाई कुल दहिजर पुतौ भकरा काटिन, बहुत हरामी परिवार मिल गए कुल। अरे दादा के पछिलहरा के 3 बज के जगत है जागत। सूती भाई ना बहुत सुताई भाई कुल। लाओ, हम उठ के जाई, धरी उठाई निकर दी। नाक नाई हम कटाई पूरे गांव में कि कोयली देवी पतोह है, अपन हाथ डराती बा। रहब तो नाक कटी जाई और नाई रहब तो इज्जत पानी बची जाई, गर्मी में आबई बा। कौन है दहिजरा पुतवे मोटर गाड़ी वाले नाई तनिक भर रोक देता है मोटर गाड़ी। पछिलहरा के 4-5 बजे वाला है, कहूँ ये सुना हुए अब बुढ़िया हमारे जागे हो देखे कि कोयली देवी नाई बा तो जगाई दे घर भरे कही कि हेरो। कैसे बसा मन न मन न आवत है, चला जात है, हम करती नाई रोकत है। दहिजरू पुतौ लोग गोरहर होई तो रखता। अरे कौने का रिक्शा खड़ा हुआ है, आवत तो चली जाए कहीं बैठ के। हे, ई तो बड़ा दरियारा है। कहाँ जाए खा, कहाँ जाए खा, कहाँ जाए खा, कहाँ जाए खा? हे मनई, तोहरे से मनई जान पड़े जैसे कहूँ देखे है। हे, हे, मस्त होई गा। टूबू में देखे है, टूबू में। हे, होश होइगा, होश होइगा। संठा क्लास, संठा क्लास बाबा नमस्ते। अरे, ई तो जानत ही। यो सुखी रहो, केकरे घरे रहत हिउ? अपने घरे रही था संठा क्लास बाबा। हे संठा क्लास बाबा, सुनिया है कि तू बहुत मदद सबका कराला टूबू में। तब तू हमें करती परकट होई गयो है ना, मदद करे करती हमार। अरे हम सेंटा क्लास नहीं है, खाली पहिने है उनका कपड़ा। चार पैसा के रोजी रोटी यही कपड़ा से हमें मिलत है। उ काहे? उनका कपड़ा पहिने लेबो तब तुहे काहे रोजी रोटी मिलत है? झूठे ना बोलो, झूठे पर नाई चली। चलो फ्री में छोड़ के आओ, सेंटा क्लास गरीबों का मदद करत है। बड़ी होशियार औरत देखाती बा। ए, अब ही औरत औरत ना कहे, को लड़कियां ना है, नवा नवा बियाह भा है। आहा, ससुराल के मनइन का छोड़ी के भागत हूँ का? सेंटा क्लास बाबा सुने रहन, टूबू में देखे रहन, तुम सबका मदद करत हो, तू तो मेहरो देखात हो। काहे भागी थे? कि हमरे साथे जका लेके भागी थो? अकेले जा तो का भागब नाई कही जात, जात है नैहरिया। और काहे कहे हो कि संठा क्लास बाबा का कपड़ा पहिनी थे खाली, हम संठा क्लास बाबा नाई होई, काहे कहे हो है? यह नाते एका पहिने रही था कि एका पहिने से सवारी लोग सोचला कि बड़ा ईमानदार, बड़ा दयालु सेंटा क्लास वाला कपड़ा पहिने हैं तो होई हैं ये। ओकर ये बाद जब बैठाई लेत हई, तो आगे चल के हुमुक का पैसा मांगित है। ई तो बड़ा हरामी सेंटा क्लास बाबा है तब बाऊ। लाओ गाना गाय के फुसलाई लिए, अब छोड़ दी घर तक। हे मने बिठाई ले रकसा वाले, हे मोरा जाना है जरूरी से। हे जगह नहीं रकसा में हमारी बिल्कुल पूरी से। ई तो संठा कलसवा हमहू से तेज निकल गए। कहाँ जाई? बेसहारा औरत हई। और तोरे दया नहीं लगत है? अरे बप्पा, इतना काहे घुरकत हू? बैठ लो, बैठ लो, चलो छोड़ आई। आओ, चलो बैठ लो बिटिया, रोई दिहू तो दया लाग गा, चलो छोड़ आई, चलो। कोयला देवी होई, कोयला देवी बुढ़वा। आई था, आई था संठा क्लास बाबा, आई था। आओ, आओ, बैठ लियो। अरे बपाई दीदी, हाँ, का खड़े खड़े ताकत हो? उठाओ गठरी, चलो घर मा लइका। और भूख लागे रिया, नून लहसुन मरचा और भरुआ मुरचा के बुकनी कुनी डाल के भाटा मा करू तेल डाल के दे दे, सान के खाई ली तो। का रे दीदी, हम तो देखी के चौंकि गएन, सोचे रहन पहिल पठौनी इलवरो बिलवरो से अइबू बनिहे बप्पा जब। धत तेरी के, नाई के डर से भाग गया रिया। बुढ़िया जौन आही ससुइया हमार नइकी, रोज कहती बप्पा चिल्हरक नहाओ, नाई के डर से आ हई, गर्मी मा फिर चली जाबा। तोरे जीजा का छोड़ के हम रही नाई पाइब। धत तेरी के, हमरे तो मन मा आवत है झगड़ा उगड़ा कैली हो। नहीं रिया मोइली, झगड़ा काहे के होस करब? जाड़ा के नाते भाग के आहे कि नहाए के परी। अब जो ना नहाइत ना, तो जानत है, वही गौवा मा यसो ठंडिया मा कई दुल्हिन आही नई नई, हमार बेइज्जती नाई होत कि नाई नहाती बा, नहाए डराती। हे दीदी, तब जीजा का का होई? अरे मोइली, कौन मेर त बहिन है रे, गठरिया नाई उतारत ही कि चल के दीदी आए तो ओका खाना वाना खवाई। जीजा का होई, जीजा का होई, तो चली जा तू ही, बहुत मोहात हो। हम बाऊ नाई जा तोहरे यहाँ पछिलहरवा नहाए के परी। हाँ, तू चुपाई मारे रहो, जब जाने तू तब का हो। हे, आजी आवत ही रे। आव आजी, आव, आव, आव। अरे ई का रे मुइली, तो हमरे कोइली आई गए। हाँ आजी आई गई। हमारा नतिनिया कोइली, इलवरो न बिलवरो पैदा रे बच्चा, गठरी लइके, कुल ससुररिया वाले मार के बैला धीर का रे पुतवा। जाओ आजी, कोइली देवी का केहू का हिम्मत नाई है कि सीक लगाई दे केहू। तो बच्चा, जब ई कुल मेर बात नाई रहा, तो पहिल पठौनी तुहैं आवे कर रहा पहली बाजी नैहरे, तो गाड़ी घोड़ा बांध दिए होइत, बैना भड़सार लइका उतियु, यहरो से बैना भड़सार जात, ऐसा नाई ठिकात रहा, केहू काव कही? नरक कई दी सजियवा। कही थे कि ससुरे में भी नहीं उठ के नहाए परत है, जाड़ा लागत रहा। गर्मी के दिन आई तब जाब। के कहे राजियवा कि तै हमार ठंडी में बियाह कई दे। रह दे रे आजी, ना कुछ कहो, दीदी का रोवती बाय। बोला तोर महतरिया कहाँ बाय? अम्मा गही खेते, बप्पा भैंस लगावत हैं। ये नतिनिया वैसे कह दिया ना, रिसिया रिसिया ना बच्चा। नहीं रिसियाई था आजी, काहे रिसियाबै? बस आजी का करी, अपने दुल्हा का बहुत मोहाबै, उनके याद के सहारे यही जियब, लेकिन तो जाब तो गर्मिये मा। ए दीदी, तोहरे देवरू का हाल चाल ठीक है? जानी था, खाली देवरू का पूछत ही, ना नंदी का पूछियो, ना सासु का, ना ससुर का, ना जीजा का। तो का करी, जे नीक लागत है तेका पूछब। नाही रे दीदी, ऐसन बात नाई है। देखो जीजा का नौवा पहुँचते लिहन है जैसा आयु है। आजी रे, ई हुआ मुइली, ई जनम का असकित ही रहल, एकरे बड़ा असकित है। चल आजी, त हम खाना निकाल दे, खा ली तो। चला हमारे कोयला निकाल दिया थी आजी, चलो खाई लियो। हाँ रे हमारे आजी तो का बहुत होसात रहन वहाँ। भौजी नीक ही रे आजी? हाँ भौजी ओजी सभई नीक ही। हे आजी, बकिर तो दुल्हा का बहुत याद आवत है। तेरे बौरही के आजी से कह देती। का रे मुइली, मुँह ढाका घत बाए बाटे, और गठरिया ना उतारत तब से कही था। तो का करी दीदी, तो कुदरत का देन हुआ, जब ऐसे ऊपर वाले बनाए रहे महा महा दांत हमार, तो मुँह बावा नाई रही। हिना ते तो तोहरे देवरू का पूछन है कि जैसे हमार दांत वैसे वनका, जैसे हमार मुँह बावा रहत है वैसे वनका। हे आजी, बूझे लाल बुझक्कड़ और बूझे ना कोय। मुइली बुझावती बा बुझौली, हमरे देवरा पर जावा चाहती। तब और का, दुई के साथ एक फ्री। चल अच्छा, तोर बियाह अब की पक्का कराई देबा, वादा है वादा। सही में दीदी एकदम पक्का है। हाँ तब और का, कच्चा जानत हियो? हाँ बच्चा कोइली, कराई दे वही घर ही में सस्ते गस्ते में निपटी जाई, कहूँ और करत तो बड़ा दान दहेज मंगिहे कुल। अरे हमार आजी तो चिंता ना कर, वही कराई वही। चल रे मुइली, चल कोइली दीदी का अपने सेवा कर, तब तोर बियाह अपने देवर से करइहैं। अरे हमार आजी, हम कोइली दीदी का खूब सेवा करब, चाहे मरी मरी जाई करत करत सेवा। मरी जाबे तो कैसे सेवा करबे रे मुइली? मरे के बाद के सेवा करत है? चल दीदी चल, लाव लाव गठरिया, चल सही खा, भुखिया लाग होई। या बच्चा, चलो। चल आजी चलता। हम मुइली, आजी खड़ी रही तो नाई बतावत रहन रिया, तोरे जीजा बहुत महिया लागत है। अरे तो अब यही पाँव आही, यही पाँव लौटी जाबू का? अब आही तब रहो, अब मुहाथी तो चलो फोन लगा लो, घर मा चलो। ए हाँ रे, चल घर मा चल, अब वही फोन लगाई बा। अब तो जाड़ा मा तोर जीजा खूब जड़इहैं अकेला। ए हाँ, इतना मुहात रही तो का करे जीजा का छोड़ के चली आयु। जब से आयु जबनिया पर जीजा, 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 जीजा है। है नहीं तो इस लागत है देवरा का कोई नाव नहीं लेती। अब देवरा का नाव ली तो तोहरे बहुत मिठाई, अपने मर्द को नाव ली तो जरी जाती। ए बाऊ कोइली दीदी, लागत है तू झगड़ा करबू। नहीं रिया, ससुरैतिन होई गन, अब नाई तोसे लड़ब। नैहरे रहन तो लड़त रहन, अब आदत छूट गई रिया। नहीं चल बेरिया, भूख लाग है। दीदी चल, अपने तो आगे बात बढ़ावत है, आओ। ओ देखो, गठरिया नाई लीस मुड़वा पर की हमरे। अरे एकरे देवरा के धुन सवार है का सुनी। आ चाल पर तो कोइली देवी इनका बियाह नाई करे अपने देवरा चाहे जौन हुआ। हे मुइली हे, हे मुइली, गठरिया के उतारी रे? अरे हमहीं मुइली का सनकार लिहन झट्ट से कि जाए एक लोटा पानी भर लावे, ढरकावन चढ़ाइ दी बच्चा पहिले तब घर मा हलो। हाँ रे आजी, हाँ, सही कहे, ढरकवनवा चढ़ाई दे, न कियन हमरे अब लघर ओघर लाग रहे तो लड़के बच्चे ना हुआ हमरे नहीं। तनी कह नाई लजाती। अब का खड़े खड़े ताकत है, झट से जा ढरकवनवा लाई के चढ़ा जल्दी, और घर में भुखिया लाग है। जात है, जात है, चिल्ला ना। यहू सभे डरात है महू।